एक ठी बात कही? का, बतावा? अगर हमार बात मान लेबा, तब तोहरो बात हम मान लेबे। अरे, तोहार बात हम कुल मान लेब। बताई ना। जौने कहबू तौने मान लेब। अगर हमका 35,000 रुपया दा, तब हम सोचब। अगर 50,000 रुपया देबा, तो फाइनल बाटे। 35 में सोचबू? हाँ। 50 में मनबू? हाँ। लाख में लेटबू? ई का कहत ह? ई सब नाय, सीधा जौन पूछते ओका बतावा। 50,000 रुपया देबा कि जाई हम अपने रास्ते? हम देक तैयार ही। हाँ। लेकिन लाख में का होए? फाइनल मारा ना। लाख रुपया ना लेब ना हम। 50 में कुल होइ जाए? हाँ। ठीक है, ले। अरे अबहीं ना चाही। हाँ। भियान चाही। चला, भियान ले लू। हाँ, ठीक है। और हाँ, हम आपन खाता नंबर भेज देबे। ठीक बा? ठीक बा। यहीं दरी पे मिले भियान। खाता नंबर दे देबे, वही भेज दे। ठीक बा, भेज देबे। हाँ, तो लेकिन एक बात याद और रख्या, हमरे आदमी की बात कानो कान ना खबर होए के चाही। आदमी के ना, गाँव में केहू जाने न पाई, अबे तक बचपन से ये करत चला है, केहू जाने न पाइस। जंगल तो बड़ा मस्त बा, मौसम भी अच्छा है, लेकिन ये जंगल में कोई दिख ही नहीं रहा है। कौनो मालो ओल ना देखात बा कि कम से कम मस्ती की जाए। चला ठीक है, देखत ही कुछ देर, का पता कहूँ से नहीं दिखाई न पड़े, मिल जात तो आज मजा आ जात। पता न कौन ओरी भैंसे चली गई बे। आज अगर वह मिल गई ना, उनका इतना मार मारब, इतना मार मारब, हाथ गोड़ तोड़ के बैठा देब। और मिल गई ना, अगर आए कौनो मिला ग्राहक ना, बेचू देब, गुस्सा लागे इनका तो। जब इनका खोल दे तो कुदराते रहत ही गली गली, छुछुआत ही, पता न कौन ओर चली गए हैं। अरे, ई बुढ़ौना क हम देखत हई टकलावा कब्बे से ही खड़ा होए का लखत बाटे ई। तू देखातो तो ना, ना केहू के साथ हियाँ होए। हमसे का मतलब बाटे? ले, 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 आ। चली आवा जहाँ कही वहाँ। चली ही बुढ़ौना से पूछी का? एक काम करते, चलती ही से पूछब, अगर पता होए, का पता बतौबे करे। चलत ही अब घरे, वेट करत करत थके, कौनो देखइहे नहीं है। बहुत इंतजार कर लीन, इंतजार करत करत परेशान हो गए। हे दादा। हाँ। इधर एको भैंस देखे है? भैंस तो ना देखे। अरे उ लंगड़ी बिया, थोड़ा चल ना पावत, ओकरे गोड़वा में चोट लाग बाटे। तो कहाँ चली न पावत हो, जहाँ छोड़े वो हो? अरे नाही, मतलब ना, उ भगावत हमका बहुत, कब्बे से भगावत, हम थक गई, हमके देखी। अरे तो ओका जाए दे तू, भैंस भैंस संझल पकड़ गई। हाँ, तू तो जैसे लागत बाटे बोलत आए, तोहरे भैंसिया है। ना पता बा, सीधा कह दे, ना पता बा ना, का गर्रात है? काहे बिगड़त है? ऐसे पूछते हैं, ऐसे दिमाग खराब बा। अरे जाए दे तू, पहले हमसे बात करा कुछ। ले, ले। का तोहसे बात करी? एक बात बताई ना। बोला। एक ठे काम रहा, सुनबू हमार? बतउबा? सुनत बताई ना, गुहार लगाबू त का मतलब? का बहिर रही का? बोलबे तबे तो सुनबे। मानत बोली ना, गाँव भर में ढिंढोरा पिटबू। का करे पीटब? बोलबे जल्दी, हमरे पास टाइम अच्छा, पहले हैंडल करा। केस हैंडल करी? हैंडल करा तब बताई ना, विश्वास ना ना। का हैंडल करी? दिमाग जिन खराब करे, बता देता ही, बुढ़ौती में सटियाई गया है का एकदम से? तो का हम बुढ़वा देखात ही? नाही, अबे काल्हे तू पैदा भया है, भियान तहार बरही आटे। अबे जानी ना पाऊ है। का ना जान बुढ़वा पाऊ? जवन के हम का हाल भी होते हैं। तू सीधा पॉइंट पे आवत है ना, हम जाई। अरे, हैंडल मिलाओ, पहले बताई। हैंडल ना मिलाई हम बुढ़ौती में, ठीक बा? ते जा, उहे बकरीन चरउबू, छेगड़ीन भैंस। हाँ, चला, कौनो बात ना, हम चराए लेबे। माँ भतार हमका वैसे नहीं मानत है इतना। वो मानब अलग चीज है, ई मानब बुढ़वा का अलग चीज है। क्वालिटी अलग अलग होत है। ई बुढ़ौना हमका एकदम छिनरे लागत बा का? लागत तो ऐसने बाटे हमका। का कहत या? का तोहका कहते? कुछ ना कहते। कहू है? नाही, का करम, तोहका का कहबे? ये कहत है, कब्बे दिमाग खराब करता, अपना टाइम खराब करता, हमरो सीधे पॉइंट पे आवा, कौन बात ये है? पूछा तू पहले, हैंडल करा एकदम। हाँ, तो हम हैंडल कर लिए, बतावा। नहीं, बता पहले सीधा सीधा। हम देखा, गाँव में रही तो ऐसे ना छुईत, पता ना कई दिन के तू नहान है, वैसे जनात बाटे, गंधात है। ठीक बा? सेंट वेंट मार के आई। अच्छा। यहाँ कोनो चीज कमी ना आया है। गाँव बसा ना, भिखारी पहले पहुँच जात है। वो नहीं का कहू? तोहका का कहती? कुछ ना कहत ही। जल्दी बतावा ना। मानबू ना? का ना मानब, जब कुछ पता ही ना, ना त का मानी? तो हंडिलवा मिलवा, हथवा में का छूत लाग ले, मिला ले। हाँ, बतावा अब। सुना। सुनावा। तोहसे बहुत प्यार करी थे। ई का कहता बुढ़ौनू? छठियाई गया है का, बुढ़िया के मरता है? हमार बुढ़िया मर गए तो मर गए, जौन पूछा थी ओका बतावा। का बताई? हमरे मनसेधू ना है ना का कि हम राड़ हई? यस बोलत है। मनसेधू है? नहीं। मांग में सेधू दिखाते ना, मनसेधू लिए घूमती हैं। नहात रहे ना, भुलाई गए भैंसी का आगे। कैसे भतरो भुलाई गया? कैसे भुलाई जाए? हे बुढ़ौनू, ज्यादा ना छठिया, ठीक बा, दिमाग जिन खराब जब तू आपन सौदा भुलाई जात है, तो दूसरे से काम वो है। बुढ़ौनो इसे बात सही कहत बाटे। एक काम करत हई, जौन हमार पहलवा गिरवी रखा बा पावजेबो, चलती एसे पैसा मांगब, अगर दई दे तब तो ठीक है, अगर ना दिहिस तब तो सीधे लात मार के चली जाब। इहे बात देखित बुढ़ौना कितने पानी में बा। हे बुढ़ऊ। हाँ। एक ठी बात कही? का, बतावा? अगर हमार बात मान लेबा तब तोहरो बात हम मान लेबे। अरे तोहार बात हम कुल मान लेब। बताई जौने कहबू तौने मान लेब। अगर हमका 35,000 रुपया दा, तब हम सोचब, अगर 50,000 रुपया देबा तो फाइनल बाटे। 35 में सोचबू? हाँ। 50 में मनबू? हाँ। लाख में लेटबू? का कहत हौ? ई सब नाय, सीधा जौन पूछते ओका बतावा। 50,000 रुपया देबा कि जाई हम अपने रास्ते? हम देक तैयार ही। हाँ। लेकिन लाख में का होए? फाइनल मारा ना। लाख रुपया ना लेब ना हम। 50 में कुल होइ जाए? हाँ। ठीक है, ले। अरे अबहीं ना चाही। हाँ। भियान चाही। चला भियान ले लू। हाँ ठीक है। और हाँ, हम आपन खाता नंबर भेज देबे। ठीक बा? ठीक बा। ई दरी पे मिले भियान। खाता नंबर दे देबे, वही भेज दे। ठीक बा, भेज देबे। हाँ, तो लेकिन एक बात याद और रख्या, हमरे आदमी की बात कानो कान ना खबर होए के चाही। आदमी के ना, गाँव में केहू जाने न पाई, अबे तक बचपन से ये करत चला है, केहू जाने न पाइस। हाँ, बुढ़ऊ अगर पता पाई गया माँ भतरा ना, तुहूँ के लतिया, हमहूँ के लतिया, ऊपर से हम तोहका जेल कराउब, टेंशन ना। कहत है? का तोहका कहती, कुछ ना कहती। चला ठीक बा, जौन कहबा तौन करब, लेकिन ई बात याद रखे रहे, आए? ठीक बा। ठीक बा, तब तो जाई हम भैंसे देखे। नाही। हाँ। अरे अब तो कुल मानिन जात गए, तब का भैंस देखे जाती है? गोरी तोरी चुनरी बा लाल लाल रे, रोड पर चलेलू कमाल चाल रे। अरे, ई तो हमार चाचा हैं, लेकिन उ मेहररुआ कौन आ? चली देखी तो। का हो करेजा, आइयो? हाँ, आई गया। देखात ना, ना का, ई बताओ, जौन कमवा कहे रहे, कमवा भा कि नाय? भा बाटे। भा बा ना? तो दे। जौन हम कहे रहे। का हो चाचा, ई के आ? कहाँ तक हियाँ आइए रे? बस हमहू ऐसे घूमत टहरे आ रहे, देख ली। के या चाचा ई? अबे जा हियाँ से, खोपड़ी खराब कर दिए। खोपड़ी ना, हमें बताओ ना, हम चाची से बताइ दी। ले पैसा ले ले, लेकिन बताए नहीं केहू से। ना है हम ना। ले। हमें 1000 रुपये देबे। चल, चल, 1000 रुपये ले, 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 चल, भाग, भाग, आय, आय हाय, काम बन गए। जा, हट बस है अब। अच्छा, एक काम करते, ऐसी और मांगी। अरे जा, जा, तब काम बने। अब तो फंसाई ली ना यही। चाचा, हम 1000 रुपये में ना मानब, हमें 2000 दे। 2000 ले, लेकिन कहूँ बताए ना कहूँ। आय हाय, काम बन जात बा। एक काम करिए और मांगी का? नाही, अब काम बन गया, निकल ली। ठीक बा चाचा, ना बताउब। देखी 2000 कह रहे हैं, 2000 बा कि ना, 1000, 2000। हे चाचा, हम तबो बताई देब। अरे बहुत मारब सारे, अगर बताई देब, 500 और ले जा। जा बुढ़ौनू जा, तोहरे चक्कर में ना हमहू पिसात ही, जात बा नटवा हमरे भतरा से बताई दे, अब हम काउ करी, अब तो हमारी इज्जतियो जाए तोहरे चक्कर में। इज्जत ना जाए पाए, घबरा ना, जात ये ओका हम फिर 500 दे देबे, समझाई देबे। हाँ, हमार कमवो त ना भा जौन कहे रहे हैं। हाँ, उ तोहार कमवो कइ देत ही ना। कैसे कइ देबे, जब पैसा उठा उठा सब युग दे देबे तो? अरे हम बहुत पैसा ले रहे कि तोहार बचा बा भाई। हाँ, बचा जरूर बाटे, हमका सही में बचा बा। पलझावा करा, ठीक बा? गिन ले लइके। का गिन ले? पैसवा। पैसवा गिनावत। लेकिन हमरो तो कमवो ना बा भाई। तो कहे रहे खाता नंबर ले ले, तो कहे नाही, हम भेज देबे। अरे अथिया नगद देब तो नगद लेबो करब। लेबो करबा पैसा? पैसा ना लेब। तो? जौन कहे रहू। ई का कहत है? हम तो ओका डेराती, पहले जा ओका संभारा। हाँ ठीक बा, जाती ओका संभाल लेब। हाँ जा। ठीक बा। जल्दी जा, हम चलती तो हम जाते हैं। पेड़े तरे बैठा। 6 बजे से रोज भैंस खोलत है, 11 बजे आके बांध देत है। आज 2 बज गया, आज पता न कानी का करती बिया, आज अउबे ना करिस, पता न कानी का होइ गया। तो हे भैया, हे, तोहका एक ही बात बताई? बतावा। अरे, हमें कुछ मनी लागे, तब बताओ। सारे, हमरे पास एको रुपया ना है, हम देबे नहीं करब। अरे, तोहरे घरे में घटना घटत क्या है? का भा बे? कुछ दे तबे बताओ। अच्छा, कौन बात ये बताओ? पैसे लेबी ते? हाँ। कितना चाहिए बता? 1000। 1000 ज्यादा तो ना है, थोड़ के कम बता। ना है, 1000 दे तबे बताओ। काम के होए ना, फिर छोड़ू ले पैसा, हम काम के बात ना होए तो। हाँ, ले दे। हाँ, दे। हियाँ आवा। हाँ। उ जौन तोहरे घर के पिछुआ चाचा ना, हाँ? हाँ। तोहरे मेहरारू को घोप घोप करता। अच्छा? हाँ। ना, ई होई ना सकत। अरे सच में। अगर गलत निकरे तो? सही आटे ना, जा देख ले। अगर गलत निकरे तो हम तहा गाँड़ मार लेब। हाँ, जा हुआँ बगिया में जा देखा के लेके आवे के लगे। हम ना जाब, हम देख के आवत ही। तू देख के हो गया? हाँ, तू जा देख के, हम देख के आई। अच्छा। हाँ, जा देख के आवा, हम चलत ही घरे, तू तब तक जा देख के आवा। और अगर गलत निकरे, तोहार गांड मार लेब, हम जात जा। हमरे डर लागत बा, कतौ नटवा जाए के बताए ना दे हमरे घरा। वो बताए होता है ना। नाही ना बताए, ओको कौन चलाओ चली। अरे कहाँ चली? छोड़। चलाओ चली। पहले हाथ छोड़ा, बताई। नाही, चला। हियाँ जीव मारा देखा ता करे, जीव फाटत बा तो का और। कहाँ जीव डरात बा? नाही। डरा ना तू, कसम डर ना लागे। कहाँ चली? ई का करता है रे? अरे बचा ले। तू के रहा? ओ, ना, वो पूछत रहा तो भैंसिया कहाँ गा? भैंसिया ऐसे जगह पूछ जात है? वो बताई ना, हाँ, वो भैंसिया कौन ओर गवा, उहे पूछत रहे हैं। अच्छा। हाँ। हथवा पकड़ के पूछ जात है? मुँह ना जरिए बा तोर का? हाँ? नाहीं, पूछत रहे हैं, कहीं चला देखाई, वहीं ब्यात आ भैंसिया। उहे हथवा पकड़ के लेके जात रहन देखावे के ताई। कि कतौ ऊ वाला काम ना होत रहा, ई वाला है। ई वाला ना होत रहा। का दिमाग खराब बा का, ई सब बोलत है? हम पता पाए है। किस पता पाया है? पता पाए कुछ गलत काम नहीं करती है। आ तबे कही के सुबेरवा जान ला 10 बजे तक आई जात रही ही। अबे आज 2 बज गए बाटे, लेकिन तबो ना देखान घरे। उ बतावत है, भैंसिया खूब दौड़ावत रही ना, नरवा खूब दौड़ाई से थकाई लग रही, उ करे लागे, फिर बुढ़ऊ देखे हमके पूछ ले दादा से कहाँ बा भैंसिया, उहे हाथ पकड़ के चल पतो देखाई तोका। अच्छा, हाथ पकड़ के लइ जाके देखावत रहेन है। हाँ? हाँ। अच्छा। हाँ, ठीक है, हम जाती घरे आए। फिर देखा, अरे इधर क्या सुनबू तू, कहाँ उधर क्या भागी है, हाँ? खड़ी होबू, अबे ऐसे इतना जल्दी कहाँ तू पार होई जाबू? अब कौन काम बा, बताओ जल्दी से। अबे काम बा तोहका, अबे तोहका ठोकब हम बढ़िया से, तब बताओ कौन काम बात है। ई का कहत है तू? तू पगलात ना गा है? पगला ना गई, तोहरी जाती 1000 रुपया हम दई के आई, पता बा? कैसे 1000 रुपया? 1000 रुपया दई के आई, ओके बात सही है, उ वापस ना करे पैसा। अब तोहका पेलब हम, रुका, टेंशन तू काहे लेती है? का भा, का तू लागत है भांग उंग खाए या का? भांग ना खाए बाटी, जौन तू ई मनावत ये है ना उनके सथवा, हैं? कुछ ना मनावत रहे, ठीक बा? फालतू बकवास जिन कर हमसे, जा हियां से, हमको ज्यादा घरे हमका देर होत बाटे। चला, चला घरा, हम आवत ही, टेंशन तू काहे लेती है?